गदर पिक्चर बहुत नीक है भैया, इतनी बढ़िया देशभक्ति पिक्चर है। सनी पाजी के बहुत नीक पिक्चर है और सुपर डुपर हिट भी होइगे, पैसा बहुत कमाइस। लेकिन सनी पाजी एक काम बहुत गलत किहिन है भैया, उनका ऐसा ना करे के चाही, ये काम उनका शोभा नहीं देते यार। बताओ, कोई अपने ससुरार के नल उखारत है, ई कहाँ केर सभ्यता है बताओ? अब बताओ, तुम पहुँचे हो हुआँ ससुरार के अपने नल उखारि आए हो। ससुरार के हालत वैसे खराब है, खाने पीने के लाले परे हैं, और तू पहुँचे हो बताओ गरीबी में, उनके आटा गील के आए हो, उनके नल उखारि आए हो। बताओ ससुरार वाले अब पानी कैसे पिए? हियाँ एक बात ससुरार के खिलाफ अगर मुँह से निकरि जात है, तो घरे महाभारत के युद्ध छिड़ जात है। और तुम बताओ गए हो ससुरार में ही नल उखार के आए हो, तो तुका बताओ सकीना भौजी छोड़िहैं भला? अब घरे महाभारत होई सकीना भौजी से, नल उखारि आए हो ससुरार के, बताओ ससुरार के नुकसान करवाए आए हो, हैं? अब गदर 3 में यही कहानी बनी कि सकीना भाभी और तारा सिंह में लड़ाई होई कि हमरे ससुरार के नल उखारि आए हो, जाओ का लगवाए के आओ, पानी कैसे पी? तब तारा सिंह का फिर से पाकिस्तान जाए के पड़ी, नल लगवावे। अब तारा सिंह दिन भर यही करें, रोज पाकिस्तान ही जाए, बताओ, तब चाइना कब जइहैं, हैं? तो ये बहुत गलत काम किहो सनी पाजी, नल ना उखारे के चाही तुम्हें अपने ससुरार के।